बहुत जाब मामा के यहाँ, आज प्लान बनाई ले है, जाब जरूर घूमे यार, मजा बहुत आए मामा के यहाँ गए, बहुत दिन हो गए। कहाँ? कहिया से प्लान हम बनाए मामा के यहाँ, जाते तैयार है हम। कहिया से बनाए प्लान, हम आज बनाए। कह दे हम जाब, हम जाब। हम जाब पहले। कह दे हम जाब, कहे बाटी ना समझ में आता हो रे। हम जाब, महाराज ने बता देते हैं। नहीं, हम जाब मामा के यहाँ। ना जाए, वहाँ दुकान तैयार हो गई, जाते हैं। तैयार हो तो चाहे जाओ, जहाँ से हम जाब। कुछ कह दे, मान जे बस अब। हम बैठे के बा ना। चलाई हम? हाँ। ना चले यार, लिया ना जाए। प्लान हमार पहले से बना बा, हम चला जाए। हमार प्लान आज लेकिन बनाएंगे। हम पहले से बने, तू आज बना, चला सुशील, चला। ले चला। हाँ, तुम चलाई हम। चला। चला। अच्छा। चली। चला। हम चलावे लावे ना जाने, क्या हम ना जाने। ना है, आराम से चले, बस ना गिरे। हम चलावे लावे ना जाने। अरे चला, हम बैठे हैं, चला, ले चला। हाँ, ले चला। पैडल मार, पैडल मार। चला, हाँ, हम थामे गोड़े, कोनो बात ना। भाई, चला, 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 चला। No, no, no. कहत रहे ना? कहत रहे ना। अरे। अरे, चला, हम चलावत है। चल, बैठ, बैठ। यस, तो मामा के लिया गया था। उठा, उठा। अरे, ये कैसे उठावत, गोड़े में चोट लाग गया। अरे, का बताए, साइकिल ना उठा, सहूर तोरे ननियरे जन। भाग से, भाग, भाग से। चल, चलावत है। अरे, अरे। अरे राम हो। बैठ, बैठ, लात नहीं भाई तोरे ज्यादा। हाँ जी। चल, कोनो बात नहीं, बैठ। बैठ, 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 बैठ। चल, हम चलते हैं। चला ले, कहीं कहाँ था? पहले हमें बैठी थी। हाँ, रुक। बैठी? अरे, बैठा। बैठा का? अरे राम हो। ये क्या चोला जी ने? अरे, गोड़े में चोट लाग, हम चलते हैं। ये? चला अब मामा घरे चल जा होए। अब बढ़िया से खाए पिए, मीठा उठा ले चल जा कुछ। मिठाई, मिठाई ले ले। गोड़वा में चोट बहुत तेज लाग बा। हमारा तो ना है। चला। देखे। अरे, का बताई? अब के देखा ही कटोरी छटकी, के दुनो कटोरी। अरे ना, छटका ना, छटका ना दे, घबरा जा। घबरा जा। चलो भैया, मामा के घरे चलते हैं। जाते बाड़ी नाना के घरवा हम, साँड़े से मामा करे कारनामा। हाँ। जात बाड़ी नाना के घरवा हम। तो कारनामा जिन करे, गाना गावत है। कारनामा थोड़ी कर जाते तो नाना, नाना की जाते खुशी में गात है। लक्षण हमें देखा तो कारनामा के लक्षण। ये लखा था ना हो। कपड़ो उपड़ो पहन कहाँ जाते? मामा घर जाते हो हमने। अरे, वो जहाँ बरहा व्यंजन कहत रहे हैं। हाँ। हाँ, ए, हमारे मामा की बरहा व्यंजन बना था। ए, हम भी आई चला। कैसे? उहे हमहू चलब। ए, हमसे कहे रहे ना, लिया चला, इज्जत बने पैसे की। मान सम्मान बढ़िया? बहुत बढ़े। तबियत कहीं है, तबियत और कहीं है। हमहू लिया चला। मामा के हमारे बरहा व्यंजन बना थे। हमहू लिया चला, हमहू खाब हुए दे। चलावा। और के चलावा? चलावा। हाथ गोड़ टूटे तो हम ना जानी। कैसे टूटे? तोड़ो, तोड़ दे में से। बड़ा बन जाना था ये। इधर के नहीं करा, ऊपर आए मुझे नहीं जाई। चलो, चला। चला, लफा ये और गाना चलाया। भाई, हम साइकिल का बोल बता। कैसन देहिए तोड़? नाही, हमें ले इतना तोहरे लगे बा। हमारे लगे इतना है। चला, चुसनी सनी ले ले। ना, चुसनी ले ले। कमान पड़वा ससन है, चिल्लर झल्लर है मामा के। हाँ, कमान। नहीं? तब चुसनी ले ले भैया। चुसनी ले ले। ए भैया, लेमन चूस बा? हाँ। ये मोटकी डंडी वाली। हाँ, तय। मोटकी डंडी वाली बा? हाँ। दा तो कैसे ले ली? ले, दू ठे ले ले। कै चिल्लर है ना? दुइये चिल्लर है। मामी बदे ले चली। मामी तो नहीं रहे, मामी मिठाई खाती। ना हो। मिठाई ना आवे, ले लेमन चूस। तीन लेमन चूस दे दे। ये नाना हरे दर लखाए तब। नाना चुसनी थोड़ी लेमन चूस। बहुत है। दर नाना खिलैया है। एक पैक करा दी। पैक कर दे, हाँ। एक पैक कर दो हो। पैसे दे कि नहीं? पैसे दे, पैसे दे। दे दी? दे दे। 3 रुपये लागत तोरे लगे बची गई। पैसवा हमें लायक नहीं है। अरे भैया के पास तो बहुत पैसा है, लेकिन देखा कितना चोराइ चोराइ धरत बा। कहाँ से था? ना, कुछ ना खात है। ना, कुछ है। ला। ना। तुम्हारे पीछे में से? ए, बात तो लेमन चूस बा। चलो, तब ठीक है। चलिए। हाँ, ले लिया एक लेमन चूस हम माने दी। चाहे जे खा दे। हम चलो, तुमको दे दिए। ले ले दिया तो से। हाँ? बैठ, बैठ, बहुत ये पैदल चला गया। चलो, पैदल चलो। चलो, पैदल चलो। हम बैठ चला, इनका लिया है, बढ़ा बिना भैंस खियाए दिया, ना बेइज्जती गाँव करे। चला, ना है खिया, दिक्कत ना है। चला। बहुत बढ़िया, बढ़िया नाना चीज। ये का है, मैं टांग दी, ठीक है? अरे, तब हम चलत ही। हाँ, लेकिन हिसाब खाया। ठीक है। हाथ में लाए खाया। ये गोड़े कहीं खाए? ए मोटइया, लइ आओ रे कचौड़ी, थोड़ा आलू बनाओ, बड़ी जोर से भूख लाग बा। कहाँ गए रहे रे? अरे कुछ बनाओ ना है कि नहीं? कुछ ना बनाए। मैं मोटइया कब बने रहे? बने मैं सुबेरे सुबेरे चिल्लात रहा था। आलू बनइबो नहीं बे कि नहीं बनइबे? कचालू खाता है, खाए खाए तो मोटान है इतना कचालू। वह 12 बजा का है। हाँ तो बनबई करे वह, कवन है आनी आइबे। तो का कहा का हमरा समझ ना आवा का? हाँ तो बने, हमार भतार कमाई कमाई लावत है, खात है बैठे बैठे। अरे बेटउआ तो हमारे है। बेटउआ तारे तुहू जा कमा। जब बेटउआ रहा तब ले आ रहा तोरा के हम। अरे पहुँच गए हमारे सही। हाँ। चला देखी नाना वाला कहाँ बात, कहाँ बात। मामा बस कहाँ से पहुँच? मामी के लेमन चूस हमें दे। ये ना, ये ना। अरे नाना, पाला की। अरे, कौन आ रहे बंधन? अरे, हाँ? चिन्हत ना है नाना। अरे, नटीवा टोने ना। अरे, अरे, आराम से, आराम से। गोड़ लागी। गोड़ रहा, गोड़ रहा, भाई, गोड़ रहा। अब नाती? और ठीक, और ना ठीक बाटे? ठीक बा, बच्चा का बताई, ठंडी में बहुत ठंडी चलत है। हाँ, ठंडी है तो बा। अब का बा, करके बाड़ा टोरब। हमें से ठीक बाटी नाना। नाती बैठा? है कौन है रे? ये है, आए हैं साथ में। के है? ये गाँव के हैं। गाँव। अरे, नटा, ये डंडोन डांट दे बाबा हम। पूछ लेते ही। लड़का लगत है हम। अरे, हमें नाना के मजाक करत है। नाती? हम ना बकरा के। यही बदे लिया आया तो का, हाँ? ए नाती, बैठा, बहुत ठंडी लग, बैठा। के नाना घर दे। ए नाती, अब दा बैठा, काट। बैठा बाबू, बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। ए नाना। हाँ बच्चा। मामी ना देखात हैं, कहाँ हैं? अरे नाती गाँव गई हम, उधर खंडरवा होई। ए पटोहिया। अरे बच्चा बोला जिन, ठंडी बहुत जोर से बा। अरे भाई ने ई का करते है? अरे मामी बस पैरवा दिखा। पैरवा हमार ये है बा कि साड़िए काहे उठावत है? अरे और ठीक हो मामी? हाँ ठीक है, खुश रहा। और बतावा? और बढ़िया बा एकदम। मामा का हाल? मामा ठीक है तोहरे एकदम। हाँ बच्चा। मामी, अरे सौदा बहुत बरियार बनाए हैं। अरे पूछा जिन, पतोहिया हमार बड़ी सुंदर बा। हाँ। और नाती तू का उघारत रहे पतोहिया कमरे हो? अरे नाना, पैरवा हेरत रहे हुए। अच्छा, पैरवा हेरत रहे हैं। हाँ। ठीक बा, हेर ला। अरे मामी, बाटू भले? हाँ भाई ने ठीक बात है, अपन ए, बतावा। पतोहिया, ले आके नाती तुम पानी उनी दे। लेमन चूस रहा है। ने? लेमन चूस रहा है। तू तो बहुत मानत हो, हम कमर बूढ़ा हुआ है, पूछे के टाफी तक ना लगते ना। हाँ। बताइन। नाती हमार बहुत बढ़िया बढ़िया है, जो नाती बहुत एकदम। तोहार नाती है, हमका तो इहो लेके चला, तू कुछ ना लेके तो हमका। अरे तो का यार, बटउआ पैसवा कम देत है ना, ई बात बा। कौनो बात ना, ले आओ नाती साती खाना वाना दे, जौन बनाओ। मामी, मामा दुबई कमात तब उनके पैसे ना आइबे। ये भाई ने कुल धरा थे ने बैंकिया में। पता न कहाँ निकाल के एक दिन चले गई हैं। अरे बक्का खंबा कहाँ है आपको कब? कुल बैंकिया में धरा थे न तब गठिया दू गठिया गो नाती बाड़ा ने को, वो नाती बा, हमका बेटवा जवन हो। अच्छा। हाँ। सब हिन मामी चिल्लरो बा। बा, बा। कैसे बैठो। चिल्लरो बा? अरे जवन छोटका लड़कवा। अच्छा, लड़कवा, हम तो कही हो कौन चिल्लर हेरे लगे। अरे, चुप रहा था जब। बाहर में जब, अरे, टाइम से नाना कहाँ खान खिया पिया बना बा। अरे, बैठा नाती, काहे टेंशन लेते हैं तू सब? बैठा। ए, ना बताओ ये, जे खाना उना ले आओ। साथी बाबू बनाए के लेके। ले आओ, ले आओ। ए नाती, बैठा। टापा, टापा, टापा। तब कहते हैं। अरे, बक्का घबरा गए, अब खाना हुआ का, बक्का का काम। पहले हम दिखाई लेने। हाँ, हाँ, बेइज्जती हो जाए कहीं। अरे, हम तो एक कम है। सलाद है ये। नहीं, सलाद नहीं है। बरहा व्यंजनवा कहाँ है? बरहा व्यंजनवा तब अब दिखाया। अभी बरहा व्यंजनवा बाकी लेके आओ सही। अच्छा, सलाद। हाँ, सलाद है। घरे हमरे आए है, याद करब का खियाए रहे। याद करब, ऐसा आइटम खियाए गए ना। बरहा बेटा, मन में लड्डू फूटा। चाहे जवन होइए, पेल के खाब, भले बेलना फड़ भाई, कौन बात है। बरहा व्यंजन खाए बहुत दिन हो गए बा, अब खावे हम। बहुत मन में लड्डू बा, आज हमारे सारे खाब बरहा व्यंजन, पेल के खावे, चाहे जवन होइए। चलो भैया, मामी के खाना लेके जाते हैं। और तो वहीं के जान। आओ तो। कहो, कब तक बैठ के इंतजार करे के पड़ी? अरे बस, मामी लेके आवत नहीं खाना। आवत नहीं, घबरा जी। नाती, खा, खा। कहाँ बैठा है वो? खा जा, खा। तब का खा जा। खा, खा, मुझे से एकदम। खा जा, खा जा। खा, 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 बढ़िया से खा एकदम। खा भैया, खा हो, तब बोला, खा, खा। अरे सारे, तुन्हन के यहाँ बरहा व्यंजन आवत बा। अभी का हुआ है बे? नाना के यहाँ हमरे बरहा व्यंजन कहा थे। अरे सारे के रोटी, प्याज, अहे निमक। बरहा व्यंजनों में से एक व्यंजन है सलाद। तो और व्यंजनों भी बनत होए भी। सारे बनत होए तो आए कब? ये प्याज, नून और रोटी खियावे ला है? नाना कहे बहन खाए ले तो खा बहन। समझ गए सारे कौन बरहा व्यंजन रहा। मौके खा, नाना के हमरे बरहा व्यंजन इहे है आज वाला। बाकी खा, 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 खा। खा ला, खा ले। बताए तो से एक रास्ता में बताए। नहीं, खा, खा, खा। चापो बहुत बढ़िया से। ला, हम जा। नाना घरे आइल बाड़ी, खा ताड़ी नमक पियाज, पेट फूले जीव जाए, पानी पिए मर जाए। का हो दोस्त, चा पेट में पियाज मरचा नाहीं, बड़ा खा, खा, खा। का दोस्त? सारे खाए ले कहते ही। बड़ा व्यंजन लाए, खा, खा, खा। हाँ, व्यंजन लाए हैं। नहीं, मजा आ गया खाना घरे आज। पेट भर खाए, धनसुतरा। तो हट ना पावत है। खाना यार, भाग जाए ना चाहे पेट में। बोला कि मैं दोनों भाई मारा। अरे खाना मजा आई ना पिया रोटी खाए में। आज बात तो ऐसे ननियोरे हम अइबे न करब। ये हाँ। अरे थोड़ा सबर करा मामा, हमरे होते ना तो ही तगड़ा व्यवस्था कर। का सबर करा राजू, बरहा व्यंजन कह के तो ऐसे बरहा व्यंजन खियावत है। मामा जी से मार पेट भर गया। अरे चर्रा तो पूरा की। जौन खाना खिया के।